साथिया नहीं जाना कि जी ना लगे। मुंशी जी। हाँ भैया, बतावा जाए। अरे, भट्ठा का काम ठीक ठाक चल रहा है? अरे हाँ, सब बढ़िया चलत है और बिकात है अब, मतलब है इसमें। हाँ, माल हमारा बिक रहा है? हाँ, बिकात है खूब। हाँ। हाँ, एमे बाकी और सब लिखा है, सब चेक कर लो। हाँ, ये दुइ ट्राली सुबेरवा बिकान है। हाँ। और दोपहरवा बिकाइ गा है पाँच पाँच ट्राली ले। हाँ। कौन सब लिखा है, चेक कर लियो। अच्छा, हाँ, यह। हाँ। दो ट्राली सुबह गया, पाँच ट्राली 9 बजे गया फिर। हाँ। 15 ट्राली अभी थोड़ी देर पहले गया है ईंटा। हाँ, हाँ। वही मतलब हमारे ईंटा में कोई गड़बड़ी नहीं होनी चाहिए, सबसे नंबर एक ईंटा देना। हाँ, हम सबका भाई कह दे छाँट के भरवा। और सबको 10 रुपए कम में देना। हाँ, हाँ। हमारा जितना माल बिकेगा, जितना हमारा भट्ठा चलेगा, उतना ज्यादा इनकम होगा। हाँ। और यह सब आपकी जिम्मेदारी है। हाँ, हाँ, बिल्कुल। अरे, हमारी जिम्मेदारी तो है ही है। ठीक। मालिक, राम राम। राम राम भैया, राम राम। मालिक, कौनो काम हो तो दे दो, अपने भट्ठवा पे हन कैली, बहुत परेशान हन शायद। काम करना चाहते हो? हाँ मालिक। ठीक है, मुंशी जी से हमारे बात कीजिए। मुन्नी जी नमस्ते। अबे मुंशी जी बोला जाता है, मुन्नी जी नहीं। हम देहाती मनई नाई जान पाइत है, का कहा जात है? मुंशी जी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कौनो काम हो तो बताओ भैया। अरे, तुम्हें पता ना है कि भट्ठा पर आए हो, दुनिया न काम रहत है भट्ठा पर यहाँ। हाँ, काम तो रहत है, लेकिन जब देहो तब तो करबे। अरे, काम देहो, काम ही में कहो, कमवा देहो तब करबे। तो वह अपने मन से हम कहाँ कह सकित है, आयन है, अब जब देहो तब करबे हम। तो कौन कौन काम कर लिया तुम? सब काम कर लेते हैं हम। हाँ। मुंशी जी। हाँ। अरे, इनको ले जाके काम दिखा दो हम। तो ठीक है, हम ले जाई, काम दिखाई दी इनका। हाँ। हाँ, चलो दिखाओ, करे वाला होई तो करबे। अरे, काम करे वाला तो रहता है, सब काम करे वाला रहता है। तब चलो दिखाओ फिर। चलो, तुम्हें दिखाई दी, चलो। जाओ, लेकर जाओ, काम दिखा हाँ, दो। तो दिखाई दी। चलो। चलो। काम समझ लियो सही से। बताओ मुन्नी जी। अरे मुन्नी जी ना कहो दोबारा, नहीं बहुत तगड़ा मरबे, जान लियो तुम्हें। मुंशी जी कहा जात है, मुंशी जी। अच्छा, आंटी जी। अरे फिर उल्टे सीध बक्के लागियो। अरे मुंशी जी। मुंशी जी। हाँ। हाँ, तो बताओ मुंशी जी, का करे के है? ई जितना ईंटा सब परा है, एका सब बटोर के ए पर चट्टा लगाई दियो। चलो काम पर लगो, चलो। चट्टा, कोनो दोसर काम बताओ, ई ना कइ पइबे हम। हाँ, ई ना कइ पइहो? हाँ, हाँ। कोनो दोसर काम बताओ। तो चलो तुम्हें अब आगे चलो, आगे। तो चलो आगे। चलो आगे चलो, तुम्हें कोई दोसर काम बताई दी। अच्छा, भट्ठवा के रे अंदरवा कइ लिया हो? अंदरवा तो कइ लेबे हम। हाँ। हाँ, बहुत पहले से हम अंदर किहा हन। तो चलो तुम्हें अंदरवा करियाई दी। चलो। चलो आओ, चलो अंदरवा। देखो, हाँ। ई काम समझ लियो, ई जितना राबिश है, हाँ, हाँ। एका कुल सब यहाँ से हटाई के और वह साइड में लगवाई दी। वहवर? हाँ। मालिक कहिन ना कि कोई लेबर मिली, सही से काम करवायो, एका सब भरि के और वह हुआँ कोरे देहो। तो तू सही से काम करवावत हो? अरे, यह का करवावे कही थे, यह का? इका मतलब, इका लेके जइहो हुआँ कुरइहो? हाँ। तो कुरऊ का करे का? हमका चलो अंदर काम दिखाऊ। अरे तुहका बताई थे इका कुरवई खाई हियाँ से भर भर के यार। हम्मे? हाँ, इका ई ना कही पइबे मुंशी जी, कौनो दोसर काम बताऊ। ई कौनो काम है? अरे तब तू का करिहो? भट्ठा तमाम काम रहत है, कौनो दोसर काम देवाऊ। चलो आओ, तुम्हें काम देवाई। मुंशी जी, इके अंदर आ करे है? अरे, एकरे अंदर ना कइ पइहो तू, हियाँ आओ। इहाँ ना कइ पइबे? हाँ। ई जतरा बंजर देखत हव ई? हाँ, हाँ, ई। ई बंजर देखियो? हाँ। ई बंजर कुल साफ करे है, घास काटे है सब। ई पूरा साफ कर डालो। ई काम ना कइ पइबे हम मुंशी जी, कौनो दोसर काम बताओ तू, वह बताओ तो। छोट मोट काम, कौनो बड़ा काम बताओ, भट्ठा है, बड़वार काम रहत है, कौनो बड़ा काम बताओ। अरे तो तू का करबे हो, पहले बताओ। का करबे? काम करा आए हैं। काम करे आए हैं, बड़ी काम वाली है, जौन काम बताए थे तौन नाहीं करते हैं, काम करबे हैं। कौन काम करबे? छोट छोट काम बताओ तो, बड़ा काम कोनो बताओ। तो ये चिमिनिया के अंदर घुसी जाओ और का। चलो। घुसी हो? हाँ। चलो आओ, तुम्हें आगे बढ़ाई दियो, आओ ही। हथवा पकड़े रहो ना, चढ़ ना पाए। अरे, हमें का कहे पकड़े हो? उतरो नीचे। देखियो, आराम से, गोड़ हाथ तूरी ना लिहो। अब ये रास्ता कौनो कमवा देवा देती। काम वाम तो है ना मिली, अब मार थपरिया बहाई देबे, जान लियो। चलो, यहाँ निकलो, ये रास्ता देखा था, ये रास्ता पकड़ लियो, सीधे चले जाओ, दोबारा ये भट्ठा पर दिखाई न दियो तू, बस। चलो, निकलो यहाँ से, चलो। ओ, देख। अब निकर था कि नहीं निकर था? अब कौनो काम देवाई दियो ना, भगा वही मेरवा के। काम? हाँ। तुम्हें अतरा काम बतावा, ये काम तुम्हें करे कि नहीं है? अब तू काम कहीं पे हो, यहाँ से चलो, निकलो यहाँ से, निकलो, चलो, निकलो यहाँ से, चल, निकल यहाँ से। काम चुअर भला हुए।